पूछ ले भैया, जौन जौन पूछे के बिटिया सामने बाय। हाँ हो फेरू, जौन तोहरे बाऊ मन मा है, कुल पूछ लो, इहे हुआ हमार बहिनिया। अरे पूछे का तो पूछबे करब, जौन जौन पूछे का, काहे नहीं पूछबा बाऊ? ना पूछे बियाह करे वाला नाई होई, कच्ची गोली नाई खेलित। ये तो पक्की गोली खेल लियो, क्या कहा था ना पूछो? तू पूछ लियो फेरू का माई, जौन जौन पूछे का है। ये कैसन लाग हमार बिटिया, बतायो नाई कुछ। बिटिया तो बड़ी सुंदर बा। अरे अम्मा, जब उल्टे दहेज दई के करे के बाद तो बुद्धियो परखना, सुंदर देख के का करबे? सेरियो तो सुंदर होए के चाही। सही कहा थे रे बाऊ। दीदी मारे डर के जियरा सनकत है रे, बहुत डर लागत है, इतना डर लागत है जान पर जैसे बाहर बैठा। पाई मारे बैठे रहो, सब डराला, वैसे डरान रहन। का फेरू का माई, सोठे भोठे ऊपर वाले के भरोसे। हमरे बहिन का बिटिया हुए, तू हमरे बहिन का मजबूरी समझो, हमार बहिन तहार। अपन सोठे भोठे ऐसे अपन देख सुन लियो दादा, गाँव घड़ी मनई ना जाने, यही मारा हम कोनो प्रोग्राम कई का नाई देखाई थे, घर ही देखाई ली थे चुप्पे से ती। हाँ, और का, नाई तो अब चाहे तो कहूँ और नाई देखा सकत रहन बर व्यवस्था कई का, बकिर तो हम कहन अम्मा से कि ऐसे बोलाए लाओ, यहीं घर ही से अपन देख सुन लिया। बिटिया वे तो देखे के बा, कहूँ बहरे देखते तो कहूँ दूसर हो जाती, जौन ही तौने है समनवा। ये बाऊ फेरू हम अपने चौराहा वाले घर पे जाए के, हमरे बिटिया का स्कूल से आवे का टाइम होई गए होई, जौन जौन पूछे के बा पूछ लियो हाली से ती। दहिजरा पूत कुछ पूछते ना है हाली, हमरे इतने जोरे लाग है। तो भैया पूछो, हमरे निमकी का स्कूल से तैयारी हो जात है, हमरे जुगु छल्ला बहिनी चौराहा वाले घर पर जाइए बाबू। पढ़े लिखे बाटी हो, कै तक पढ़े लिखे हयू? का पढ़ के पास होइ गए रहन, जब खामे पढ़े चलेन, तो यतनी अम्मा माई दादा कहिन पढ़ी भई पास होइ गए, कक्षा 1 तक अब ना पढ़ो। का ई कुल पूछत हो फेरू, जान परत है कि मने तू कहूँ डीएम होइ गए पढ़ी लिख के, तू तो वैसा हो का, तू पढ़ाई लिखाई पूछत हो। और आखिर का पूछ ली जब लड़की देखा है, इहे कुल तो पूछ जात है। अच्छा चलो ना, ई कुल पूछे तो जौन पूछे का, का पूछ ली थे, हे बताओ तुहे सुंदर लागी थे हो? काहे? पहले तू बता, हम तुहे सुंदर लागी थे कि नहीं? हम्मे तो तू बहुत सुंदर लागत हो। तो जानत हो बिना बियाहवा तय भए तुहा हम कह देब कि तू हम्मे सुंदर लागत हो, जब तय हो जाई तब हम तुहा कबूलब कि तू हम्मे सुंदर लागत हो। तो देख रे अम्मा, हम तो इन्हें कह दिहन, ये नाई कह सकत ही। ना बौरही नाई है कि कह दी हम्मे तू पसंद हो। अब बियाह ना तय हुए तो कहूँ बहरे अब कहूँ घूमत टहरत मिल जा तो सोचबो हे एका तो हम पसंद रहन, तब्बो नाई बियाहवा भाई। बड़ी होशियार बिटिया बा बाऊ हमार, देखो। हमरे बहिनिया इतना होशियार पतोह पइबे नाई करबू हो फेरू क माई। ये बताओ, हमरे महतारी का सेवा वेवा करबू ना बियाह के बाद? मन पर आई कई देबा, मन पर आई नाई करबा, कहूँ खरीदे हो? ओ देखो, उल्टे दहेज दई के बियाह करी तो तोहरे महतारी बापे का तो जानो तू खरीदले हई। ए सही दीदी, हम तो भुलाई गए रहन, अम्मा ई बात नाई कहा करा ना। अब है तो। रे हमरे घर मा तो ये दुई दुई बियाह ठने वाला है, हर दुम्मन का यार पुइटक। अरे दीदी, अभी हमार तय होए दियो। ए जौन पूछे को पूछ लियो, हमरे का बताई। अंगए रहू। अब तक अंगए रही, हाली से कुछ पूछ नाई पावत, रिस लागत है। ए रिसिया लागत है दीदी की मारे रिस के कह दी कि हमरे टट्टी लगबा, जौन पूछे को जल्दी पूछो। ये चुप रहो रे। उसे कह दे जल्दी पूछा। चलो भैया पूछ लियो। अरे लगे कौनो बात ना हो तो हम तुमसे पूछी, काहे ना जल्दी पूछत हो? पेट अड़ोरत मड़ोरत है हमार। अरे बर्दाश्त कर। और ये सुहा चाहत बाटे कि अब रह जाबू नास वैसे तू। है जल्दी आ, तू बिटिया देखा है, वैसा ना पैसा दे के करी था। दीदी रे, ब्याह के बाद हरदम ताना सुने के मिली, पांच ताना मारी भाई। चुप रहो तैं, फैल ब्याह मोर कर ब्याह का बाद में का कर पइहाँ। बिटियावा तहार सुंदरी बा, सुंदरता में कौनो कमी नाई है, क्रीमी पाउडर का खर्चा तो तनिको नाई रही। ए हे, हम सुबह मना रहे, क्रीम पाउडर हम लगाइबे चाहे जवन हुआ। ई लगाए तो हे जौन बगलिया हमार दीदी बैठी है, ऐसे हमहू करिया होई जाब। अरे क्रीमी पाउडर के चिंता ना कर, हम अटाए रहब, तुहा भरे कमाई था। ई दीदी लागत है बहुत मोहाई, जैसे जीजा तो का मोहाला है। अच्छा ई बताओ मने तू हम्मे पा खुश हियो ना? हो देखो अभी कहाँ हम तुहे पाएन। ये सन कहवा बियाह होई जाई तब तो का पइहाँ। हम तो जानी पैसा दे के करित बाटी तो जानो मिली ही गई। देख दीदी फिर ताना मारिस। अब और रहिए तो का कहता है, काहे बाटी कुल का चिंता ना कर। जब बियाहवा होई जाई तो पूछ नहीं उखाड़ पइहाँ। पिक्चर उच्चर देखब तुहा पसंद है सिनेमा उनेमा? देखे देबो तो काहे नहीं पसंद है, देखे का एक मौका मिले तोहरे घर में बस। हम धम कैलियो करे बाद बैठ के देखे टीवी हमरे है। एक टीवी ऐसे पहले रहत त उ टूट टाटी के दूसर टीवी हमार लड़का वाला है। ये दीदी काम धाम पहले सुनाई दीस महतरिया, लागत है बहुत काम करवाई। का बहुत काम करवाई रे बउरहिया, इतना के नाई करत है? माजो सही तो बनाओ खियाओ, इहे काम रहत पतोहन का। रजाई गद्दा सी दियो, जाला जुली झाड़ दियो, इतना के नाई करत है? बहुत डेरात है, तू करा नाई चाहत कुछ। तू खाली बैठ के टीवी देखब। नहीं दीदी, काम करब। हाँ तो है, चुप रहो। अच्छा, उ पापड़ वापड़, चिप्स उप्स बनाए ले जालू, हलुआ उलुआ, बढ़िया पकवान। बता, तू खाली कुल चीज पूछता है, जान पर से नौकर लेके जाबो। हे बाऊ, बड़ी बज्जातिन बरुआर देखा थी बिटियावा। कैले, कैले, तनिको नाई लड़ा कौड़ा का बा बज्जातिन उज्जातिन, उ खाली ऐसे बोलती बाय। अरे फेरुआ ऐसे बोली है तो हमसे नाई निबही। भाई मार अम्मा, बियाह के बाद इन्हें सेट कर दिया। तब ठीक है। अरे दुलारी बा तब ऐसे बोल रही सा। बियाह के बाद ऐसन कुल नाई बोली ना फेरू माई, डराओ ना तनिको। तो कैसे ना डराई? अरे ई बताओ ई कि मने जैसे दुई चार ठू दोस्त दोस्त कब्बो लइबो अइबे घरे या दोस्तन के साथे कहूँ घूमे टहरे जाबे तो बोलबू बोलबू तो नाई तू? हम तो यह कही थे का करेला फंडई करबो, कौन जरूरी है दोस्तन के साथे घूमे टहरे का उन्हें घरे लावे का? वो देख रे अम्मा, ये तो हमार दोस्त दोस्त तो छोड़ाई दी है जो आ जाई है बियाह के हमरे घरे। ये तो सही है कहत बा, का करबो दोस्तन वोस्तन का लाई का घरे और चार ठू हुमना लाई का घूमाओ। पोइटी है, ई कुल ना कहू रे, हरामजादी दिया ना रह जाबे कुंवारे। कैसो बियाह होए दे जाने, तो मजा आयो तो वहीं समझायो मंतर दई का। अम्मा हो, हम तब तक बियाह नाई करब जब तक कि अपने मुंह से कह नाई दी है कि हाँ तू हमें पसंद हो। पुइटी, देखे, कहि दिए कि हाँ पसंद हो, नाहीं तो जान ले तोर माई तो बियाह हेरे नाहीं पावत है तोर कहूँ, समझे? ऐसे कैसे जुगाड़ लगाई के लइके करीत बाटी, और नाहीं तो तोहरे ही माई दादा खर्चा होई हमारा अम्मा का। ठीक है, ठीक है, तू चिंता ना, कहि देबा पसंद है। हमार लड़िका तुहें पसंद ना है तो कैसन बियाह है? ये पसंद है, पसंद है, केतना चिल्लाई। ले बतावे हम उन्हें पसंद है कि नाहीं? हो देखो हो भैया लोग, मने कहे ना इनसे कही, पहले मैं ना कहि दिया ना कि पसंद ही। हाँ तो ठीक है, तू हमें पसंद हो, हम तुहें पसंद है, अब हमें जाए दो बहरा, हमरे बहुत जोर लाग है। चबाई दियो पूछत पूछत कुल। लाग तो हमरे बहुत तेज है। डेरा दोनों मिलन के रहा बराबर है। फिर वो हड़बड़ान बे बिटियावा। हाँ अम्मा, जान ले हड़बड़ान बा तो डेराई जिंदगी भर। अबे ते बियाह कर डेरवाई ले जावा जाई। ठीक है भैया ना, अब देख देखावल होई रहा, एक दूसरे के पसंद कइ लियो, जाना तय है अब। ठीक है, अब बियाह का इंतजाम करे के है, अपन ऐसे सोटे बोटे कइ डारे के है, बहुत फांकसन वाकसन नाई करे के बा। और जाई जग माजी लाई और गिलास दुइ ठो लाई आई, पानी धनी पी ले, चाह वाह बनाई दी। ठीक है मौसी, इनके लोग का पानी धनी पिया दे, हम दीदी के लेके जात ही खेते को। तो चाची तनी जल्दी करो, पनिया पियाओ, हमरे बड़ा अगम करे बा, जल्दी जाए खा मुख। तेस लद्दन तेस पद्दन घोड़ी जोड़ी बड़ा बढ़िया।